हो शादी करके फंस गएन यार, अच्छा खासा रहन कंवारा। शादी करके फंस गएन यार, अच्छा खासा रहन कंवारा। अच्छा खासा रहन कंवारा, अच्छा खासा रहन कंवारा। गाँव गाँव में घूमी रोजे, जाई नाच देखे रोजे। गाँव गाँव में घूमी रोजे, जाई नाच देखे रोजे। अब तो शादी होई गे भैया, हम तो फंसा बैठ हैं घर मा। काव कही बाबू, भैया, बहिनी, जब से हमार शादी भवा तब से समझ लियो इतना परेशान होई गे बाटी हम कि का बताई तोहरे लोग से ना। अरे एक्को मिनट अगर जो घर से ना निकल जाओ ना तो पट दिनी फोनवा आवत है और चट दिनी उठावे के पड़त है। और काव कही, अरे यहीं बाटी बस आई गेन, एक्को मिनट घर से ना बाहरवा ना निकरो, घरे में घुसरा बैठा रहो। अरे हमरे यार दोस्त लोग तो हम्मे काव कहे लाग है, अब मेहर मऊगा, आय? मेहर मऊगा हमार नाव पड़ गया है बाबू। अब जवन ये आदमी घरे में घुसरा रही, घर से बाहर नहीं निकरी, जे इतना टहरत घूमत रहा शादी के पहले, शादी हुए के बाद घरे में से नहीं निकरत है, तो गाँव जवार वाले काव कहिए, मेहर मऊगा ना कहिए तो और काव कहिए? ऐसन मेर मेहरारू हमार हमें मिल गए बाटे, हमरे माई दादा बियाह कराए दिन बाटे, का बतावे, एक्को मिनट हमार पिंड नाई छोड़त ही, एक्को मिनट हमें घर से बाहर नाई निकरे देत ही। अगर जो तनिका भर कहूँ निकर जाओ, कौनी ओर जात हो, कहाँ जात हो, काहे के जात हो, कौन काम बाटे, कौने लिए जात हो, केकरे खातिर जात हो, अरे का बतावे, जान परे बॉर्डर पर हियाँ हम युद्ध लड़े जाई थे बाबू, यह मेर कहिया तहकीकात करत हिन। हे, का करत हो? सोवत बाटेव का? हम तो जानी कहूँ चला वाला गए बाटेव, तोहर बड़ी याद आवत रहा। काव कही, तोहरे बिना तो हम रह नहीं पाई थे एक्को मिनट, एक्को सेकंडवा। रे थक हार गए होबो, लाव गोड़वा थोड़े कहिया दबाई दे, पिरात होई। अरे मेहरारू है, मेहरारू के इतना फर्ज तो बनत है कि अपने मर्दे कहिया सेवा करे, अपने मर्दे कहिया ख्याल रखे। तो अब गोड़ हाथ दबावे कहिया हमार फर्ज बाटे, दबावे दे, लाव दबाई दे थोड़ी देर। अरे भैया, बाबू, बहिनी, का बात बाटे आजी? इतना मस्का काहे लगावती बाटे? कौनो ना कौनो बात जरूर बाटे, लागत बा कौनो काम एका निकरवावे के बाटे आपन। यही नाते इमरउआ है कहिया हमार हाथ गोड़ दबावत बाटे। आज के पहले ये हमर तो ना किस, हम ही एकर हाथ गोड़ दबाए होबे। ई तो हमार हाथ गोड़ ना दबाइस आज तक के। का बात ही बाटे? हे सुनो, बात का बाटे, ओका साफ साफ बताओ, ठीक बाटे? अरे शादी भवा रहा पहले नाइट के दिन, अपने पहली रात के दिन, सुहाग रात के दिन तू हमार गोड़ हाथ नहीं दबायू, जवन की दबावे के चाही, तो आज दबावत बाटू तू। अरे जवन बात हो तवन साफ साफ बताओ, का करे अहमियर कहिया पॉलिसी लगावत बाटू मनो? अरे ए जी, हम तोहे पॉलिसी नाहीं लगाई था, हमरे अंदर समझ आई गए बाटे। हम समझ गए बाटी कि हाँ, मर्द कहिया अहमियत का होत है जिंदगी में हिया। यही नाते चली आयन हम तार हाथ गोड़ दबावे, यही नाते तार सेवा सत्कार करे चली आयन। अगर जितना ही बुरा तोहे लाग हो तो उठ के हम चली जाई कहा तो। अरे नाई नाई, ऐसन कौनो बात नाई बाटे। जब तू दबावे चली आए बाटू, तो मीजिन दियो गोड़वा, वैसे तो पिरात बाटे बहुत ज्यादा। गाँव से बाहरे जाबे नाई करी थे, घर से बाहरे जाबे नाई करी थे, दिन भर घर ही रही थे तो का पिराई? मीजो, मीजो, मीजो आप। अरे जनते नाई तू, हम तुमसे कितना प्यार करी थे। अरे हमरे करेजवा महिया तू बसत, हमरे करेजवा महिया, हमरे दिला महिया। जान पाए बाटे, तोहरे बिना हम एक्को मिनटवा नाई रह पाई थे, एक्को मिनटवा की रह जाई। जानो, तोहरे बिना हमार जीना एकदम गवारा है। अरे भैया, कहे चाहे जौन, लेकिन तो एका आपन कौनो कामे निकरवावे के, एका तो हम्मे इतना पता बाटे। अच्छा हे, सुनो ना, एक ठो बात कही, मनबो कि नाई मनबो? अगर जब मना ना करो, तो हम बताई एक ठो बात। अरे, उ तो हमें पहले से पता रहा कि कौनो बात है, तबे तू आई बाटे, यही में लुरुआत बाटे हमरे लगे, नाई तो यही में रात तक के हम तुम्हें देखे ना बाटे। बताओ, बताओ, का बात बाटे? हमरे लायक होई तो उ तो हम तो जरूरे करबे। ए, सुनो ना, होली आवत बाटे और सबसे सुनित बाटे कि पहली होली अपने नैहरे में मनावे के चाही। तो हम यह कहत रहन कि नैहरवा में हमें लेके चला चलते हो, अपन होली वोली मनाई लेतन, फिर ओकरे बाद चली होते एक दो रोज के बाद। यह इतना बात बाटे। देखो, होली आवे चाहे दिवाली आवे चाहे कुछ भी आवे, ई डिसीजन हमरे हक मा नाई है लिए कहिया। एका तुम्हें पूछे के होए तो जाओ कहिया अम्मा का गोड़ हाथ दबाओ, अम्मा के पॉलिसी लगाओ, हम्मे तू ना पॉलिसी लगाओ। जान पाई बाटे, अम्मा से ना पूछो, अम्मा कह दी तो तुम्हें लइके चला चलब हम, अम्मा ना कहिए तो हम एक परग ना उठाई घर से बाहर। मने हम अम्मा से ना बियाहवा करे बाटी कि तुमसे बियाहवा करे बाटी? हमरे महतारी बाप तोरे सथवा पठाए बाटे कि अम्मा तोरे सथवा पठाए बाटे? का बताओ तू, जिंदगी भर तू रहबो हमरे सथवा कि तोरे अम्मा रहिए सथवा हमरे? और तुमसे नहीं पूछब तो कैसे जा पूछे? अरे हमार मर्द तू हो, तू ही तो पूछबे और कैसे पूछब हम? मने घरा मा बवाल करे में बाटिउ तू। मने अब्बे तोहे अपने मन से हम बला के लेके चल दी और घरा मा यहाँ तीन तीन जनी और बाटी, वही लोग का सोचिहैं कि मने अपने मने बला के लेके जात बाटे, अम्मा से ना पूछो, अम्मा कही तो लेके हम तुरंते चल देबे तुमका, जान पाई बाटे। अरे का चिल्ल गुहार मचाए हो रे? हैं? का चिल्ल गुहार मचाए बाटे हो? तनिक सा आराम नहीं करे देबो, सोए बैठे नहीं देबो? कौन दिक्कत परेशानी बाटे? कौने बात झगड़ा करत बाटे तोहरे जने? अरे अम्मा, मिलो नहीं से ना पूछो, ये कहत बाटी होली महिया हम घरे जाबे, घरे जाए कहत बाटी, कहत ही कि पहली होली नैहरे मनावे के चाही, तो हम कहन ये बतिया कही बाटे कि अम्मा से ना पूछ लियो, अम्मा कह दिए जाए कहे चली जायू, हमसे का कहत बाटी तू अब? अरे होली में यहाँ जाए के बाटे तो होली में चली जायू, तोहे हम रोकित बाटे? एका चीज हमहू पता बाटे कि पहली होली नैहरे मनावे के चाही। यही लागे से ना काहे करकच के बाटे हो? होली अबहीं 10 दिन 15 दिन बाटे, आवे दे होली नचराई दियो, एक दिन बचा रही होली के, तब चली जाई वही लागे। मार के ना एकदम से ना सोई बैठा दुश्वार कइ बाटे हो। अरे 1 मिनट अगर जब आराम करा चाहो ना तो वो नहीं करे जैसे सही से ना तोरे सब जने। अरे नाई अम्मा, ऐसन बात नाई रहा, हम कहन ला पूछ उछ ली, हो सके जाए के मिले कि ना जाए के मिले। अरे गवैया वैया आई है, बच्ची उच्ची आई है, सब जनी तो अपन घर तो कहूँ हम दुनिया भर के रही, यही नाते हम कहन पूछ ली, अगर जाए पाइब तो ठीक है, ना जाए पाइब तो ठीक है। अरे हमार दमाद, हमार बिटिया यही घरे तीन तीन जनी बाटी, घरा का करत बाटी हुए? वही लोग का तो होली निकल के बाटे ना, कब का बियाह भय बाटे, तो वही लोग है नहीं करे वरे वाली। अब तार यह साल बियाह भय बाटे, पहली होली हुए तहार, तो जाओ घूम टहर के चली आओ, पहली होली अपने नैहरे मनाई लियो, और का बात खत्म बाटे। अरे में चिल्लगोहर मचावे का बात बाटे? या हमसे पूछे होती, ओकर लगा का का जाए पूछे थी तू? अरे अम्मा, गलती होइ गई हमसे, नाई पूछे यार हम तुमसे, हम कहन नहीं लाओ पूछ लिए जाए, कहीं पूछ लिए आपसे ना, यही नाते, अब एक नाते हम कहन पूछ लिए नहीं से ना लाओ। अच्छा ठीक है, चली जाओ, जाओ सो बैठो, आराम करो, वो कहीं आराम करे दियो, हम वो चली आराम करी थोड़े कहीं। तो भैया बाबू बहनी, ई वीडियो आप लोग के कैसा लगा कमेंट करके बतावा जाए, चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए, साइड में जो बेल आइकन घंटी हुई ओका प्रेस जरूर कर लिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं एक अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।